या गर्दिश में हूँ, आसमान का तारा हूँ, आवारा हूँ, आवारा हूँ। का भैया, कहूँ गिरा पायो का? नहीं भैया। कैसा हो, मार एकदम हरियर हरियर ले। दरअसल भैया ना, सरकार एक स्कीम निकाले है। कौन कौन स्कीम हो? उमा जेकरे गर्भवती महिलाएं रहत ही घर मा, उनके ताईं जच्चा बच्चा के सुरक्षा के ताईं 20,000 रुपया सरकार देती है। 20,000? हाँ। अच्छा, ये हमहू दबाओ यार, कहाँ पायो कस के? उमा बतावे का है भैया, गाँव के जौन करण भैया प्रधान है, हाँ, हाँ। उन्हीं के यहाँ कैंप लाग बा। आपन सगरो कागज लेके जाए पहुँचो, उमा कुछ बतावे के ना आया है, आधार वाधार। हाँ? हाँ। अच्छा, तुरंत जाए। आवारा हूँ। 20,000 रुपया, साला थोड़ा सा गेन करे के है बस। ये आप जाओ जनसेवा केंद्र से आय प्रमाण पत्र अप्लाई कराए दियो, और जात और निवास, तीनों चीज उका बनवाए के तो लेके आओ, ठीक? ठीक है। इमन कागज कम बावे, ठीक? ठीक। जाओ, ले आओ। अच्छा। अब की भौजी के साथे लाओ, दोनों जने साथे रहो, तब पैसा मिले। ठीक है। साहब, गांव का आदमी जान जाए फिर एक पैसा मिलत बाटे। तो टूट परत, चाहे कागज तैयार रहे चाहे ना है, लेकिन अबहीं बहुत खाना बाकी बा पूरा करे में। हाँ। अरे परेशान न हो, मेरे ख्याल 90 परसेंट महिला प्रेग्नेंट मिली। अच्छा। और का? तब तो यही टारगेट पूरा है साहब। सुनो, हियाँ कौनो योजना से केहू वंचित नहीं रहत, कौनो योजना होए। नहीं, नहीं, तो सही है भाई, हम पता कि है गाँव में आज पहले हम, तब भाई आपके यहाँ कैंप लाग है। हम ला तब केहू आए ना आज। सुखदेव यादव और राम शंकर के पूरा प्रधान? पैसा मिल गवा बा। मिल गया? हाँ। प्रधान जी, नमस्ते। का हाल चाल सुभाष भाई? सुन, सुन, कैंप लाग बा, पैसा मिल गवा। हाँ, हाँ, हाँ। हमरा मेहररुआ भाई, दबाओ जौन है। अच्छा, नहीं, मिले, मिले, मिले। इनके देखो का, का है। का नाम है अपन? कागज लावा हो? हाँ, हाँ। का नाम है मैडम के? मैडम के नाम है फूलवती। फूलमती। हाँ, मतलब फूलमती। या, यही तो है। नाम है साहब? हाँ। चलिए। हाँ, हाँ, लियो, लियो, आधार लावा हन। अच्छा। हाँ, मैं पता रहा, ये आधार उधार तो सबसे पहले लागत भैया। नहीं, नहीं, एक ठे टट्टी लिए जाओ तो हम आधार सबसे पहले आधार और निवास प्रमाण पत्र है? हाँ, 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 लावा हन, हो या है, सब है। अच्छा। सारा कागज कंप्लीट, लाओ पैसा के दे। अरे रुकबो, अबे प्रोसेस होए कागज के, साहब लोग बैठा है, प्रोसेस करी हैं। साहब करो वाला। शांत रहो यार, तो एकदम। नहीं। चढ़ जाओ, चढ़ जाओ ऊपर, है। नहीं, नहीं, चढ़ब काहे भाई? तमाकू खाए रहा, मुंह गंधा सब। वही तो। सुभाष, थोड़ा दूर खड़ा हो। हाँ, खड़ा है साहब, खड़ा है हम। फूलमती नाम है ना? हाँ। तो ठीक तो है, इनकी वाइफ को लाना पड़ेगा। हाँ, समझो। साहब कहत है, मैडम का लेके आओ, पैसा उन्हीं के हाथे मिले। मैडम का नहीं लावा हो? समझित हन प्रधान जी, समझित हन। और चूतिया नहीं है तू, ज्यादा हमें बताओ ना, जब से हमारे देखे मुँह ऐसे ऐंठा, जैसे अपने जेब से दे दिया था हो तू। सुभाष भाई, नाराज न हो, पैसा तुम्हें मिले, तुम्हार सब कागज सही है, अब मलकिन के ले आओ बस। तोरे बहुत बात निकल गया प्रधान जी का, जान अरे लियो। सुभाष भाई, हाथ जोड़ी बा, जाओ लेके आओ, पैसा लियो। लाइत है। ठीक, जाओ। साला काम गड़बड़ाएगा नहीं तो 20,000 मिल जाते। कैमरा। मेन मौके हमार मेहरारू सगरो काम गड़बड़ कर दिया था। काहे गड़बड़ कर दिया? गड़बड़। हम जाइत हन दादा। काहे जाबो? मेन मौके पे मेहरारू अपने घरे जाए के रहत है। कहियो अम्मा बीमार रही हैं, कभू दादा बीमार रही हैं। हे गड़बड़ दादा, अरे, तुहूँ डंडा वंडा हियाँ रखे रहत हो। अरे, तू काहे आंधी तूफान भय हो? हाँ, बहुत इमरजेंसी कार के तोहरे पास आवा हन। हम ई कहन ना कि जानो करण प्रधान के यहाँ कैंप लाग बा है। हाँ। तो गर्भवती महिलन का हो जानो 20,000 रुपया मिल रहा पोषक तत्व के माध्यम से, ऐसे कुछ। तो हम ई कहत रहे कि योजना का लाभ तुहूँ उठाओ, काकी के लेके जाओ, 20,000 रुपया लेके आओ। अरे यार, तो हमें कैसा लाभ मिले भाई? अब लाभ तुहें ऐसे मिले जैसे गर्भवती महिला के दियत है। अरे यार, तो ऐसी कौनो बात ना है, काकी तोहरे उम्र होत बा भैया, ये यस कहबो? नहीं, उमरिया तो होती बा दादा, लेकिन हम ई कहत रहे ना, एक प्लान है हमरे दिमाग में। हाँ। हम योजना के लाभ उठाइत, मेहरारू हमार गई बा नैहरे। ओहो। और तू उठा नहीं सकते हो, कहा कि 60 प्लस हो। तो हम ही कहत रहन, तोहार कहा 8-10 दिन के पिए के व्यवस्था हम कइ दी। हाँ। हाँ, लेकिन ओकरे ताईं तुहें गुस्सायो ना दादा, देख लियो। ना। एकदम साफ बात। अरे पिए के ताईं यार, जौन कहा हम कहा नदी में कूद जाई। 20,000 के ताईं काकी का हमार मेहरारू बनावे के पड़े। अजीब आदमी हो यार, उठाई गिर होगा कि हमें उठाई गिर समझे हो? केउ अपन मेहरारू तुहे दे दे ऐसे? बात करत है यार। 20 दिन के पिए के जुगाड़ हुए। अरे 20 दिन के ताईं पिए के जुगाड़ हुए, चाहे 50 दिन के ताईं यार, केउ अपन मेहरारू जोड़ दे, अब उठाए डंडा मारे भी डंडा तो हटा दे। बात समझो हमार पूरा कि नहीं? भैया, केहू तुहाँ अपन मेहरारू दे दिया, अरे, अच्छा, मैटर यस बा कि जैसे हमार मेहरारू गए बा नैहरे, हाँ। प्रधान के यहाँ लाग बा कैंप, हाँ। तो हम नकली मेहरारू कहित हन कि काकी का भेज देते हो, सथवा तुहू चलते हो, हाँ। आधा पैसवा तू ले लियो 10,000, आधा हम ले लेबे। ओकरे बाद तोहरे मेहरारू हुए, का हम जिंदगी भर के एक ठी तो वैसे नहीं संभाल पाई, तो हम काकी संभाल पाऊ, देखा था डूल मा, तोहरे बस के है। ये बताओ ना, ले जाओ, लेकिन ये काम करो, पहले उनसे समझ लियो, अगर वो मान जाए भाई, तो ठीक बात है। अब तू कहबो तो चाहे काकी, काकी! अरे सुनत हो, आओ हियाँ आओ। हाँ? काकी पाए लगी। खुश रहो भैया, खुश रहो। हम ई कहत रहन ना। हाँ। देखो, गुस्साओ ना। उधर खिसको, पहले हमें सही से बैठे दो। हाँ। देखो, पैसा के जरूरत बा। हाँ। हमहू का, तुहू का। हाँ। ठीक है, तो एक ठी भैया प्लान लेके आवा रहे, तो तू एक दिन के ताईं के मेहरारू बन जाबू? का के हो मेहरारू? हाँ, ई जा कटाऊ नहीं के। ई पैसा लालच में तू यस गिर गया। हम यस वस मेहरारू ना होई, जौन हम के मेहरारू बन जाबे। तो पैसा के जरूरत है, तब तो हमें मेहरारू बना दे तू के। ये का होई जा कटाऊ तो? हाँ? कौन डिवारी माई लाग गई के? हे काका, काका। देखा था भैया किस बात, और तू का आए गयो, मुँह उठा के मेहरारू बनाए दियो। नहीं, नहीं, वो मैटर नहीं, वो मतलब नहीं रहा काकी, गलती होइ गई, तुसे बताए नहीं पाए। शांत रहा, शांत रहा। काका समझाए कस के झेलत है इनका, तोहरे न बस के है ये। काकी ई कहा कि मतलब रहा काका के कि जैसे प्रधान खिया लाग बा कैंप, तो ओमन प्रेग्नेंट औरत का जानो मिलत बा 20,000 रुपया। पहले गुस्सा ना, पहले पूरी हमार बात समझाओ। आए तो हमार मेहरारू के बात नहीं, अरे अब जैसे दिमाग में आवा कि दुई पैसा बच जाए, हमहू मिल जाए, तुहू मिल जाए, तो गाँव हम तजवीजा कि के सुंदर है, तो हमें तू ही नजर आई है काकी। तो हम कहें कि काका से एक दाय कही, अगर मैटर बन जाए तो 10 मिनट तक तुम्हें सिर्फ एक्टिंग करे के बा मेहरारू बने के, बस। अच्छा, अच्छा, एक्टिंग तो हमरे रग रग में भरा है, दिखाई के के? नहीं, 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 काकी, हम देखें लाइव। हाँ, तो वही 10 मिनट तक मेहरारू बन जाती हूँ, जौन है, कुछ पैसा तुहू से वही पाए जाती हूँ, कुछ हमारो पाए जाई। हाँ। हमारे मेहरारू का आदत बहुत खराब बा, कुकुरी के मेन मौके पे गायब हुआ था। वो कहूँ के अम्मा बीमार रही है, कहूँ दादा बीमार रही है। हाँ। भतीज भावा है, वही गए हैं सौरी कमाए। अच्छा। तो डन है? हाँ भैया, बन जाबे। वैसे हम अपने स्कूल में बहुत बढ़िया एक्टिंग करत रहन। हाँ, नहीं, वो तो देखे हम। चल, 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 दादा, चलो बाबू, प्रधान खिया। लियो, ये अपन सोटवा। तो थोड़ा लाली लिपस्टिक लगा लियो, चलो। आई थे, हाँ। बस 5 मिनट में। काका चटाने तो नहीं। एक्टिंग करता है यार, तू का समझे तो हम कंडक्टर हन? नहीं, चिल्लात रहो एकदम पड़वा जस, तुमने नहीं हाथ गोड़ नहीं बीते हो। देखो, एक बात सुनो, जब मेहरारू डांटे मारे, तुरंत या तो बीमार हो जाओ या तो खूब जोर जोर चिल्लाओ। सिलेंडर कह हाँ। हम समझेन। हाँ। नहीं, ठीक है, चलो। अब एक बात जान लियो दादा। हाँ। वहाँ गलती से ना कहो तो है मेहरारू हुए, हमरे बताए उन्हें सब बहुत मरी हैं। हाँ, तो सुनो भैया, हाँ? हमें 70 रुपया दे दियो, जो ना हम एको दाना कही कि हमार मेहरारू है ना, हम भुला गए तो। अरे अब 70 रुपया हियाँ दादा बांध के लावा, चलो दिए भाई, तुम्हें 140 दे दिए, चलो। 140 नहीं, 70 दे दियो, जो ना हम भुला जाए कि हमें मेहरारू रही यार। एकदम दाद होइगा, हाँ तू दादा, लियो 70, लियो। हाँ, बस अब जान लो, हमें मेहरारू नहीं बाटे, हम निर्बसिया। दादा, ई के आए? काकी, एक्टिंग, एक्टिंग। बोले रहे ना, तू नहीं पहचान पाया तो प्रधान का पहचान पाई है। बहुत बड़ी एक्टर है, वैसे तुहे न उठाए गिर रहे हो, 70 रुपया में बाजार जिंदगी रिया कैले हो तू, देखो। चल, चल, चलो काकी, चलो। चल, इधर, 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 इधर। हाँ। तिरिया चरित्रम दैवम न जानम, आपन मेहरारू आज तक हम नहीं जानता हन भैया। तोहार मेहरारू के, सब तो हमार मेहरारू है ना, गलती से ना कहो। हाँ, हाँ, 70 मिली बा। हाँ। तोहार मेहरारू है। वहाँ गुड़ गोइठा कइ दियो जौन है। हाँ, काकी और थोड़ा कहारो ना तो लागे हो। The number you're calling is currently switched off. Switch off करे हैं। जब जब हम नैहरे जाई, तब तब ये नौटंकी करत हैं, चाहे दुइयन दिन के ताई हम चली जाई। 2 किलोमीटर से पैदल हम चली आई दिया है, ई नहीं कि फोन उठाए लें। चली घरे तो इनका हम बताई। आओ, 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 आओ। प्रधान जी, राम राम। राम राम, राम राम। ये ठीक है? हाँ, हाँ, सब बढ़िया। ये मनसेधू हैं और ये मेहरारू हैं। अच्छा। 20,000 रुपया दे दिए। अच्छा। हाँ। सुभाष भाई, मलकिन तो तोहरे पहले दुबली पतली रही, का मामला है? ऊ प्रधान जी, जब बियाहवा भवा है तब पातर रहीन है। हाँ। लेकिन अब कुछ दिमाग खाइन, कुछ खून पीन, मोटाई गइन। अब तोहरो जब बियाह भवा देखे हो, दूबर पातर रहीन। अब भाई का करबो प्रधान जी, अब जौन है 20,000 दियो, अब निकली हमहूँ। अच्छा, अच्छा। हाँ। नहीं, नहीं, पैसा मिले, पैसा मिले। या, ताला मारे हैं अब। ए बच्ची, हियाँ आओ तो। भैया तोहार कहाँ गए हैं, देखियो है? भैया प्रधान के यहाँ गवा है। अच्छा, अब चली हम इनसे चाबी मांग के लाई, तो ताला खोली। देखो प्रधान जी, दियो नहीं, हम चली अपने घरे। अरे यार साहब, अंगूठा दो, लाओ भौजी, अंगूठा लाओ तुम। 4 घंटा लगा दे हम पूछताछ किया तो के बेचारी की तबीयत खराब बा। या। पैसा दियो। बस। लियो। हमरे गाँव के मनइया हम चिंता नहीं बाटे। अच्छा, अच्छा। हम नाटक मचाए हैं। 20,000 है। तू ज्यादा फन्ने खाना बनो हुआ। गिने हम यहाँ पढ़े लिखे हैं हन। हाँ, हाँ, ठीक है, हमार का है, मतलब, अपने दवाई पानी में यूज की, दारू वारू पिए के ना दियो केहू का। हम ये सब काम नहीं करे। अरे, कैसे ना दई, हमार मेहरारू है, हमें पैसा ना दई है हो। गड़बड़ा जीबो का दादा, हमार मेहरारू है, इसे कस के ना देव भाई, हमार सबके आपस के बात ही है। हाँ। हाँ, ये हमार मेहरारू है, हम इनके पति हुई। हाँ। प्रधान जी, आप गवाह हो, साक्षी। बराती गवाह रहे भैया। मेहरारू। हाँ, ये, हम इनके पति। हाँ, इनके मेहरारू। हाँ। चलो। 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 ई के आए? सुनो, ये इनका मनसेधू हुए और ये इनका मेहरारू हुए। और तू के हुआ? बताएं तो साहब, हम चूतिया। चलो, तो, चलो, पैसा बंटवारा करे है भाई। कम, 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 ओवर एक्टिंग ना करो, नहीं पकड़ जाबू तो कुछ ना मिली। हियाँ रुको। जब ये तोहर मेहरारू हुए तो इनके मनसेधू हो तो हम के होई? हम नहीं जानी, वो प्रधान से पूछो। हम नहीं, तो कंफ्यूजन हुआ है बहन जी। चलो। हे भगवान, हमार तो किस्मत फूट गई बा। पता नहीं कई दिन से ही हाथी के साथ हैं। 4 दिन के ताई नैहरे का आगे नहीं तो एकदम बदलेंगे। जब ये हाथी के पीछे पड़ा रहे तो हमरे ऊपर ध्यान कहाँ से दे, तब पे हमसे लड़ाई झगड़ा करत रहे। फोन मिलाई दिया, फोन स्विच ऑफ बतावत है, पता नहीं कई दिन से ही करत है। हमार तो किस्मत फूट गई बा। हम जाबे पे कहूँ फांसी वांसी लगाए के मर जाबे, या तो प्रधान जी आप न्याय करो। अरे का भाई बच्ची बताओ, कौन दिक्कत बा? प्रधान जी, ये हमार पति हुए, हम 4 दिन के ताई नैहरे का गए, ये दूसर बियाह कइ लिहिन। हमें अपन हक चाही। ए भौजी, आजकल के मेहररुअन का हक मांगे की जरूरत नहीं बा, हम तो कहीं छीन लियो। और का? हाँ प्रधान जी। और का? अरे शक्ति का नाम ही नारी है। हमें पहले से शक रहा कुछ गड़बड़ घोटाला है, हम तो कहीं बोकली नहीं खोल ली उनके तो। हाँ सही कहा था साहब तू, आज देखो ये जकना को हम छोड़ब ना। हाँ। लेकिन साहब, एक ठौरे गड़बड़ होइ गवा, समझ लियो। गलत आदमी लाभ मिल गवा। प्रधान जी, आपो नहीं पहचान पाते अपने गाँव अरे यार, हम घूंघट उठा के मेहरारू देखे जाइत है। गच भाई सार, मेहरारू पता नहीं कहाँ से आएंगे। खुले दिना, पता नहीं कौन चाबी है। देखो, हमार गलती कौनो नहीं ना, गाँव कैंप लाग रहा प्रधान के यहाँ, 20,000 रुपया मिलत रही है, तो हम जौन किहन तोरे साथे गलत नहीं किहन है, जौन कि हम दिमाग लगान, जुगाड़ लगान, या लियो पैसा, हम कहन दो, कनवा क दाम तोरे कहे हम, वका हम खरीद देब। अब की तू गुस्साए ना, जौन है हमार तोहार प्यार कम ना होए भाई, बियाह भा बाटे, बाकी उनसे हमार कौनो रिश्ता नहीं ना, वो तो गाँव कैंप लाग रहा था, हम कहन सिर्फ एक्टिंग करे के बा, 10 मिनट तक पत्नी बने के बा। अब तू नैहरे चली जात ही, इतना बड़ा नुकसान होइ जाते 20-25 हजार के, तो हम कहन लियो सब तोहरे आटे भाई, तुसे कुछ छुपा नहीं ना, लियो अपन पैसा लियो, जा झुमका उमका बनवाओ। नसीबे खराब है साला, कतनो गदहा बैठा रहा, कुकुर काट ले सार।